का बताई बच्चा, जीव एकदम कमजोर होइ ग बाय। अबे भैंसी के लगे जाई, और मार दिए गोड़े से बहिनी तो गिर पड़ा। बिना बगिया ना शोभे राजा, कोयल बिना बगिया ना शोभे राजा, हाँ ना शोभे राजा, हो ना शोभे राजा, ना शोभे राजा, हो ना शोभे राजा, कोयल बिना बगिया ना शोभे राजा। भाई भतीजा बिना नैहरो न शोभे, भाई भतीजा बिना नैहरो न शोभे, नैहरो न शोभे राजा, नैहरो न शोभे। देवर बिना अंगना ना शोभे राजा, देवर बिना अंगना ना शोभे राजा, कोयल बिना बगिया ना शोभे राजा। सासु ससुर बिना ससुराल न शोभे, सासु ससुर बिना ससुराल न शोभे, ससुराल न शोभे राजा, ससुराल न शोभे। सैया रे बिना सेजिया ना शोभे राजा, सैया रे बिना सेजिया ना शोभे राजा, कोयल बिना बगिया ना शोभे राजा। लालू सिंदूर बिना मंगिया न शोभे, लालू सिंदूर बिना मंगिया न शोभे, बालक बिना गोदिया ना शोभे राजा, बालक बिना गोदिया ना शोभे राजा, कोयल बिना बगिया ना शोभे राजा, कोयल बिना बगिया ना शोभे राजा। हाँ। गुड़ियावा, ए गुड़ियावा। का जनी कहाँ बिजी बा, सुनत नाय। जानत हो बहिनी, उहै मोबाइल कि उहै मोबाइल, हरदम लइके मोबाइल उहै जुटी रहिहैं। कहूँ कार्टून देखिहैं, कहूँ कुछु देखिहैं, कहूँ कुछु देखिहैं। हम तो सोचित कि कैसे के जियरा ना अकतात है। यहाँ किंचित देर हम देख ली ना, हमार आँख जैसे पिराए लागत है। लेकिन ई लौंडिया अब्बे कहूँ पढ़त रहे तबो मोबाइल लइके जुटी रहे, कहूँ किचन में रहे तबो जुटी रहे, खाना खाए बैठे तबो मोबाइल न छूटे। एकदम अत्त बोल देहे हैं ना। अरे अम्मा गोड़ धरी, कहाँ बहिरी आई परी आज? बहुत दिन बाद देखानी। हे बच्चा, तोहरे लगा आएन है, और एक ठे काम रहा बहिनी, मना तो ना करबू? अरे अम्मा बतावा, जौन हमरे लायक होए हम तो करबे करब। अच्छा अम्मा पहिले आवा, यहरी बैठा, फिर बताओ। हे बच्चा, अगर दही जमाई होती तो हमें थोड़ी के एक कुल्ली दई देती बहिनी। बहुत खाए के मन कहत बा आज कई दिन से। और हम कहीं ना पावत रहे, लेकिन हम आज आपन जीव सकुचाए सकुचाए आए हैं कि जाई मोटका बहिनी से मांगी देखी, अगर होए तो दइहें जरूर। काहे अम्मा, तोहार भैंसी जौन लागत रही, लागत नहीं का? अरे हमार बहिनी, इहे तो सोचइन का बाटे कि बताओ, दुई दुई भैंस लागत है हमार, लेकिन इहे दखिनैया के जाति कुछ खाए पिए के नाही मिलत। रोज करकसा नार लगाई रहत, रोज रोज लड़ब झगड़ब। उहे जो किंचित खवाए बांध दइहैं, तो जान लिया कि एकदम गोड़े तरे दबाई रहिहैं हमका कि आज के बाद दूध ना खायु, दही ना खायु। हमही कुल करित है। का बताई बच्चा, जीव एकदम कमजोर होइ ग बाय। अबे भैंसी के लगे जाई, और मार दिए गोड़े से बहिनी तो गिर परब। जोर जांगर नहीं रहि ग बाय हमरे। लेकिन बहिनी, तीन चार रोज से हमार बहुत मन कहत रहा। गदारवन से हम कहबो करेन कि जा भैया, थोड़ी के लाए आओ दहिया, तोहार माई जमाए होए तो। लेकिन गवा कहिस, लेकिन कहि दी, कहिन कि जा कहि दे बूढ़ा से कि दही नाई बाटे। बहिनी वहीं बगले खाई लिया तीन सब जनी, हमका केहू पूछत नाही। आही रे मोरी मैया, आही रे मोरी बपई, ऐसे दखिनाही बाटे। जा भवानी परे बहिनी। आही रे दैया, हम तो जानत ही ना रहेन कि ऐसी बाय। अब बताओ, तोहरे बुराई करत हिन हरदम में कि हमार बूढ़ा ऐस हईन, हमार बूढ़ा वस हईन। अबहीं काल भैंस चरावे गई रहीन हमरे साथे, तबो तोहार बुराई करत रहीन। अम्मा, जानत हऊ, हमें नाय पता रहा कि ये ऐसन करत हिन। आई भवानी परे अम्मा, ऐसा से पतुआ एक ठी हमरे बूढ़ा हईन। अब नाई ना कि जौन है उनके बिना पूछे आछे, हमहिन भैंस गोरू कुल करी थी, लेकिन नाई ना कि उनके बिना पूछे आछे हम कुछ लई ली और ना केहू कुछ दई दी हम, जानत हो? कैसे कैसे कही बहिनी, जौन हमार दुर्गति होती बा, उन्हें देखी दाखा उनके छोटका बने हुए ऐसे करे लागिन। अब उनके केतना तना करती, लेकिन उन्हें वैसे देखी दाखा, बड़कइन के देखी दाखा तो करिहैं। अबे केहू ना जाने तो काहे कि बुढ़िया में सगरो गलती बा, केहू पतोहिया का नाहीं जानत। लेकिन का करी बहिनी, जैसे बीते वैसे बितावे के बा। अरे अम्मा, तू तनिक भई न रो, देखो मिले दखिनहा तो हम बताई उनके, जौन हरदम तहार बुराई करा करत हिन। हम तो जनते नाहीं रहेन हैं। चुप रहो अम्मा, आंसू पोछो, रो न जानो। दुइ ठौरे ओनहु पैदा करे हैं, ई नाहीं सोचती हैं कि आज का हम अपने बुढ़िया से तो वैसे करी थे, तो कहियो ओनहु तो बूढ़ा बनिहैं, पतोह लेके अइहैं, तो वैसे करे, काहे चिंता करती हैं? हम जिंदी रहब तो ऐसे देखब, जब मर जाब तो कौनो बात नहीं ना। अरे हे हमार बच्चा, अरे मोर बहिनी, नाम ना लिहू हमार कि बूढ़ा आए रही तोहार कुछ मांगे या कुछ, कुछ नाम ना लिहू बहिनी, नहीं तो हमका वही घर में धूस धूस के रह जाए। वैसे न कहत है कि जौन है मंगती नहीं हो, तू चानी मार मांगा, तू हमार बेइज्जती करावत हो। बहिनी जब घरे में ना पाउब तो का करब? ए मोर बहिनी, कुछ कहियो ना मोर बहिनी, हाथ जोड़ी देन। अच्छा ठीक है अम्मा, ना कहबे, जब तू इतना कहती है ना तो ना कहबे, लेकिन हमरे बहुत जोर रिस लागी बाय दखिनहा के ऊपर, एका जान लिया तू। बताओ, तोहका इतना सतावती हैं, अपने दाएं ना सोचती हैं कि हाँ काल का चल के हमरे साथे ऐसन हुए। इहे आय मनई पहिले ना सोचत, और जब बाद में अपने ऊपर परत है तो याद आवत है कुल चीज। ठीक है अम्मा, हम ई कहत रहे ना अम्मा कि दहियवा जौन है अबहीं हम जमाए के उबे करे न, अबहीं आधो घंटा ना भई बाटे, तो अबहीं जामत हुए न सही से। तो एक काम करा कि तू जा बहिन घरे, और वही दलनिया में रहत हो का? और वही दलनिया में रहत हो तो वहीं रहियो, हम चिंटू या गुड़िया के हाथे हम तोका दही भेजवाए देबे और तू ले लिहो, ठीक है? अबहीं अम्मा जाम नाने, नहीं तो हम दई देतेन। ठीक है हमार बच्चा, हम जाइत हैं बहिनी, गोड़वा से किंचित कम चल पाइत है, नहीं तो दोबारा आई जाई तो कौनो बात नहीं ना बहिनी, गदहरन के हथवा भेजाई दिहू। और जौनी वरिया निकार बाई ना दलनिया के हमार, भैंसिया के जो सरियावा बाय वही वरिया रही थी, वही वरिया कहीं भेजू बहिनी, नहीं तो जो किंचो देख लइहैं ना तो बर के आग बबूला होइ जाइए मोर बच्चा, जानू। अच्छा हम चलत हैं। नहीं नहीं अम्मा, तू तनिक भी चिंता ना करो, हम सब जान गए ना, और चिंता ना करो, ठीक है? और गोड़ अम्मा तोहार पिरात है, वो तो भाई अब बुढ़ापा आइन गवा तो लागे रहे कुछ ना कुछ, का करे, ऐसे हमरे माई जोनी है, उन्हें परेशान रहतिन घुटना से। ठीक है अम्मा, चला फिर। अरे मोरी माई हो, थोड़ी देर बैठे गए, एकदम करिहइया पकड़ लिहिस, गोड़वा बहुत पिरात बा। चली बहिनी, टेंगे टेंगे चली ऐसे। ठीक है अम्मा, गोड़ धरी। खुश रहा बहिनी, हमार बहिनी हमेशा खुश रहा। जौन है तोहरे ऐसन बढ़ंत हुए, ऐसे बढ़त चली जा बहिनी। दूसरे खाओ पियो बहिनी, तोहरे बढ़ंत हुए, कमी ना हुए पाए बहिनी। ई हमार आशीर्वाद बाटे। संभार के जायु अम्मा, अगवा जैसे चाहटा वाटा हुए ना, किंची बगिला के जायु ऐसे धीरे धीरे। ठीक है हमार बच्चा। का बताई हम दखिनहा का, इतना बुराई करत रहिन, लेकिन देखा इनका बूढ़ा आ जाइन तो पता चला कि कैसे हइन। नहीं तो बहिनी हम तो जनते नहीं रहन। इतनी हमन के मनई हइन, ये निर्दयी हइन एकदम से। घरे दूध दही आछत बताओ आइन मांगे, हमें दिन कौनो दिक्कत नहीं ना, लेकिन मनई सोचत है कि हाँ अब बहिरवा जइहें मांगे तो का इज्जत न घटे उनके। लेकिन के कहा है ससुर मेहरारू का। भैया बहिनी, चाची, माई, भौजी, काकी, जेका हमार वीडियो अच्छी लाग होए ना, प्लीज लाइक कई दिया, सब्सक्राइब कई दिया और घंटिया जरूर दबाई लिहा, जोने हम वीडियो में डाली ना तो नोटिफिकेशन पहुँच जाता है सबके लगा। तो भैया चलते हैं नमो, बाय बाय, टाटा।